ए जिज्जिया, चला जल्दी से घरा सफाई उठाए, जानत हऊ अब्बे दिया बाती जलावे के जून होई जाए ना, कुछ ना कई मिले। हाँ छोटका, सोचत तो हमहू हई, लेकिन का करी बहिनी, कुछ समझ में ना आवत बा कि घरा कैसे कैसे सफाई जाए। आई देखत हऊ पुरान धुरान है, हियाँ तो गोबरी करे के परे, और लाई के गोबर सोबर लीपे पोते के परे, और नयका घरन में पेंट मारे के परे। बहिनी का करी, कैसे कैसे सफाई, कुछ समझ में ना आवत बा। ऐसन बाय जिज्जी ना कि हाँ तो चला झाड़ू मारा, अब हम ले आए के गोबरी जल्दी से गोबर के डाल देई, पूरा लीप पोत देई। और एकवा घरा में चला दोनों जनी पेंट कई देई, पेंटवा तो बल्टिया में घोरा बाय, ए कलिया ना कई जे आज कई उठे। हाँ बहिनी, बात तो सही कहत है। अरे जिज्जी, अबहिन आए रहिन सोभई बहू, अरे वो तो कहत रही हम लीप पोत के धई देहे पूरा घर सफाई के, अब जात हई बाती बनावे दिया जलावे ताइन। अब जान ले जिज्जी उनके काम केतना आगे बा, अब अपने सबन अबहिन कुछ नाय कह पाए। चला जिज्जी उठा। कहो, सबके घरे लिपना पोतना होइया, लेकिन हमरे घरे लिपे पोते के जौन बेर होत बे कि दोनों जनी उठ उठ के अबहिन पंचायत करत है उ बैठ बैठ। हे सासू अम्मा, उ का है ना कि अबहिन गोबरा ना रहा है, सुबेरवा के जवन गोबरा रहा ना तवन लइके हम फेंक आए, हमरे कहे भूल। अबहिन के अब भैंसिया हगे बाटे, जात है लइके आइत है, अब लीप पोत जाए, काहे नहीं अपने घरे लीप पोत जाए? जा सासू अम्मा, सबके घर के ना देखा, अपने घर के देखा। अब्बे देखा कैसे झटपट से हमरे सबहन लीप पोत के दीपावली के तैयारी कइ लेइत है। सबसे आगे दिया जलाई सासू अम्मा, देख लिहो। हाँ, हाँ, वो तो देखत हई, एका खड़े न देखा, ओका बैठे। हमहू देखत हई सुबेरे से। दुनिया के काल्हे लीप पोत के धइ उठा, हमरे आज तक ना आए बहिन। सोझे केहू के कुचरी बढ़नी परत बाटे घरे में, ए आए हैं सबसे आगे दिया जलावे। सही, सही सासू अम्मा, अब्बे देख लिहू, अगर सबसे आगे ना दिया जलाए तो कहू। ठीक बाटे, देखित है। उ तो अगुवे आए, कहूँ पीछे न जाए, जानियो। देखित है केतना तोहरे सबके परजाम बाय। हे जिज्जिया, बूढ़ा सहिए कहत हैं, सबके घरे कल्हिए से लिपना पोतना होई गया, अपने घरे ना होत बा तो कहते हैं। अच्छा छोटका चा, जा तू बल्टी लइके आवा बहिनी भर के, और हम लावा खटिया मचिया हटावत है, जानियो। हाँ, हाँ, ठीक बाटे जिज्जी। इहे जान ला बहिनी कि कौनो त्योहार आई जात है ना, तो 10 दिन पहिले से फुर्सत नाई मिलत बहिनी। अरे बहिनी, यह कुल घरे तो जान ला 4-5 दिन पहिले से एंट पेंट कराए उठा रहा है, नाई तो कुल गति होई जात है हमरे सबहन के। अब उहे पुन्ने घरे और बचा बाए बस। जिया जरि गे हमारे पिया तीन जनी से, जिया जरि गे हमारे पिया तीन जनी से। अम्मा तोहार पिया भैया गरियावे, अम्मा तोहार पिया भैया गरियावे। देयो रहनवा भतीजवन से, जिया जरि गे पिया तीन जनी से, जिया जरि गे हमार पिया तीन जनी से। भौजी तोहार पिया हुकुमे डोलावे, भौजी तोहार पिया हुकुमे डोलावे। कमवा करावे सबे हमही से, जिया जरि गे हमार पिया तीन जनी से, जिया जरि गे हमार पिया तीन जनी से। ए, हाउ कवन नलकवा पे है? सुबेरवे सुबेरवे खड़ी बाटे बल्टा लइके। ए, न भरत बे, न भरावत, खाली बल्टा लइके खड़ी बे आई के। हमें लागत बाटे बनवारी के भई हुआ है। का हो छोटका, अबहिन नाई बहिनी घर और के सफैया किहू का? आई गइन, आई गइन सुबेरे सुबेरे छौका लगावे। का जानी कुछ कह के आवत हैं कि बस दूसरे का बोली सुनावे आए हैं। अरे हमरे जिज्जी वहरी कुल सफैया करत हैं, आ देखत हो ये कुल घर एकदम चमकवाए उठावाए, कहाँ हमरे बाकी बा सफैया करे क्या? जात हई हमरे सबने दिया बाती जलावे के इंतजाम करे जाने। अरे अबहिन तो चाची गए रहिन है, कहत रहिन कि हमरे तो कुछ भई ना आए बा, दोनों जनी बैठ बैठ बात करत हैं, गप लड़ावत हैं। आ तू कहत हो छोटका कि कुल काम होई गया। हमरे काव भई बा, काव नाई भई बा, तू की हो तू हमरे घर के किरह ले वाली? हम तो नाई तोहरे घरे गए सुबेरे से पूछे। हमरे जवन करे खोए कई जाए, लेकिन हम तोहरे घरे नाई पूछे गए, तू हमरे घरे पूछे के हकदार नाई हो। चल पड़ी है मुँह उठाए एक एक जनी। अबहिन खदेरू बहू आए रहिन, उन्हों यह बात पूछ के जाती हैं। जैसे लागत इनके सबकी कि ना हमरे एक कूला घर बाटे, गो उतना लीप पोत के धई दा, तीन तीन जगह हमरे जगह जमीन, का इन्हीं कई कई जगह लीप पोती जाए। अरे तो बहिनी काव कह दे, इतना गुस्सा आई गयू? ए चाची जवन कहत रही उहे हम कहे है। तू काव करे आए हो ये का बतावा? चाची काव कहिन काव नाई कहिन ओका हम नाई जानित। ए बहिनी हम तोहरे मुँहे लागे ना आया है सुबेरे सुबेरे, अपन बल्टिया हटाई ले, हमहू भर के लेके चली जाई। सुबेरे सुबेरे जब देखा तब कहूँ उनके नलका पे, कहूँ उनके नलका पे पहुँच गई हैं बल्टा लेहे। एक ठे नलका नाई गड़वाए पावत हैं। काव कहू है छोटका? काव कहे है? ये तो कहत है कि सुबेरे सुबेरे सबके दुआरे दुआरे बल्टा लेहे पहुँच जात हो, एक नलका नाई गड़वाए पावती हऊ। पहिले से देखत हऊ हमार नलका बिगड़ गए बाटे, अच्छे से पानी नाई देत बा। अहे बहिनी, आपन पानी तो धरे रहा, हम जात हई लइ लेब खदेरू किहाँ से। हैं, इनके दुआरे मुहारे अबही लायक नाय बा। उहे बनवारी बहू हइन, चाहे जवन कहि दा उनका, कभौ नाय मन पे लौतिन। अरे इनसे तो बोले लायक नाय बा, कराइत कीरा हइन कराइत। इनसे जे बोले ना, उ जाने ला कि आपन दिन खराब करे। चल पड़िया मुँह उठाए सुबेरे सुबेरे। ए जिज्जी, जिज्जी। हाँ छोटका। ए जिज्जी ला, रहे तो गोबर ओबर डाले क्या? इतना पेंट बचा रहा है ना, लावा देवलिया भल भेस माटी वाली है, पेंट कइ डारी यही से। ए कइ दा बहिनी, तहार मना कहत बाटे पेंट वे कइ दा। ए हम झाड़ू ओड़ू मार देहन और जल्दी से पेंट कइ के अब आवा चला दिया उआ जलावे के इंतजाम कइ जाए। बहिनी हो, देख के आवत है गाँव भर के मेहरिये दिया बाती लइके बैठत ही जलावे। तू तो गई हो बहिनी पानी लावे, वहीं रह गयो। ए जिज्जिया, नोचू बहू आई गईन है। सुबेरे सुबेरे आई तो हमार मूड खराब कइ दिही। कहत है न बहिनी, अबहिन तोहरे घर ओर नाय सफाई क्या? चाची जाए के कहत हैं कि हमरे सब गप लड़ावत हैं, कुछ नाय किहिन। हमरे जिज्जी गुस्सा लाग जवन पाए हम कुल कहि देहे। इनके तू के हो तू हमरे घरे के गिरह ले वाली, चाहे हमरे सब सफाई चाहे ना सफाई। हैं जिज्जी, हमके चाहे हमरे सब सफाई चाहे नाय, तू अइबू साफ कइ देबू का? जा छोटका, आज तोहका नाय बोले के रहा, जवन कहत नहीं कहाई दे के रहा। अरे बहिनी, दीपावली के दिने तोहसे झगड़ा लड़ाई नाय कइ जात। तोहका के सिखावे? एको आखिर यार तू हमसे बताए होतू, तो हम कहि देइत बहिनी हो आज के दिने ना केहू से झगड़ा लड़ाई के हो। ए जिज्जिया, जिज्जी, वाह, फिर पहुँची हैं इन्हें देखियो। चाहे तो चुप रहा छोटका, आज के दिने नाय बोले के चाही। का है बहिनी, का कहत हो? ए जिज्जी, कहत रहे का रुई मिल जाए। ए जिज्जी, हम धरे रहे है कि 1 किलो रुई रही होए, लेकिन पता है ना का होई गे जिज्जी, हमें लागत है मुसवा उठाए लई गए। ए बहिनी, छोटका हमरे बहुत ढेर नाय बा, लेकिन एक मूठा तो दई देबे। ना तो बहिनी, हमरे तीन तीन जगह घर बाय, 400 बाती लागत है, 400 बाती बनाए है। लेकिन चला एक मुट्ठी दई देई, इन्ना ढेर 40-50 बाती तो बनाई लेबो। तो चला दई दा जिज्जी, इनका हम देब रुई। अब दिन सुबेरे सुबेरे हमसे लड़े, इनका हम रुई देब। ए जिज्जी, जवन कल्हिया बतिया बनवत रहे है, कहत रहू है कि बनाए डारा, तो बतिया बनाए के लायक घर में धई देहे, और रुइया रहा है जिज्जी वहीं धरे रहे, हमें लागत बिलरिया उठाए लई गे कुल रुइया। तो नाय बाटे छोटका, ऐ हम तो जानत रहे बहिनी कि रुइया बची होए। ए जिज्जी, कुल बिलरिया उठाए लई गे हो। ए जिज्जी, बिलारी रुई लई जात है, तो हम पहली दाईं सुनत हई। अरे जब मूस 1 किलो रुई उठाए लई गया, तो बिलार काहे न लइके जाए? मूस लई जाए सकत है, बिलारियो लई जाए सकत है। हमरे घरे रुई उई नाय बा। तोहरे सब बतावा बहिनी, कहूँ रुई बिलार लइके जात है, लेकिन ये दे नाय चाहत ही जुल्फाहा। ना दिए। ना हम संझा आए के झगड़ा लगाए दे इनके घरे में, आवे दे अपने देवरनिया का, अब संझा ले आवत बाटे, वही से तो इनसे होत है। इसे आए अब ना छोटकी, तो इसे हम धई के चिंगली जोड़े। आज बरस बरस के दिन इनके घर में ना हम मारपीट कराई दे, तो जाने न का। ये छोटका, एक मुट्ठी दे दे होई तो बहिनी, जाना थी आज बरस बरस के दिन केहू के नाही ना करे के चाही। ए जिज्जिया, हम इनका नाई दे चाहित कौनो चीज और चाहे जेका दई दा। जानो, इनकी 1 किलो रुई रहा मूस खाए लई गया, तो हमरो बिलार खाए लई गए। अच्छा ठीक बाय बहिनी, जल्दी से सफा उफा कई के आवा, चला दिया बाती जलाई जाए। ठीक बाय जिज्जी, चला तब तक ले तू कुछ तैयारी करा, हम आई गए। ए जिज्जिया, जिज्जी। हाँ बहिनी, आवत हई। ये छोटका, तू बड़े सवेरे आई गयो बहिनी, कहत रहो कि जिज्जी हम आइब शाम तक ले। ये जिज्जी, तोहरे बिना जीव नाय लागत रहा। हम अपने भौजी से कहे कि लावा सवेरे 4 बजे से उठ के जल्दी जल्दी कुल करवाई लेई और हम चली जाई दोपहरे तक ले अपने घरे। भौजी हमरे कहिन ठीक बाटे दीदी, चली जा। तो जिज्जी 4 बजे से उठ के जल्दी जल्दी सफैया उफैया कराई देहन, आ फिर हम कहे अब जात हई, हमरे घरे तो त्योहार है। बढ़िया केहू छोटका आई गयो। इहे हमहू और मझिला दोनों जनी बतियात रहे कि अब्बे संझा तक ले छोटका आई गई हैं, तब और नीक लागे। जिज्जी कहाँ सुबेरे बाय जवन कहती हो? ए देखती हो 3 बजत बाय, अब्बे यहर वहर में ना दिया बाती के जून होई जाए। हाँ, हाँ, छोटका होई तो जाए बहिनी। चला पानी वानी पिया और पानी वानी पिए के बाद और शुरू कर दे दिया उआ जलावे। हाँ, ठीक बाटे जिज्जी, चलत हई, काहे न जलाई जाए। कहो भैया, का जरूरत रहा बच्चा इतना कुल सामान लइके आवे के? ए, आज बरस बरस के दिने अपने घरे त्योहार मनावे के, तो चला आया अपने दीदी के यहाँ सब सामान देवे। का करी अम्मा, अब हमरे दीदी रहीन हैं और छोटकी दीदी हैं, उन्हों के केहू भाई उई नाय बाय, तो अम्मा कहिन है कि जा भैया दे आवा। तो सबसे छोटकी दीदी हैं, उनके तो नैहर उइहर बड़ मनई बाटे, तो उनके ताई नाय हम कुछ लइके आएन। बढ़िया किहा बेटवा नाय लाया, अबहिन तो नैहरे से आवत ही हैं 1 घंटा भय, लाए हुइहैं जौन उनका लावे के होए। ए बड़की दुलहिन, बड़का। का है सासू अम्मा? ऐ देखत हऊ, आए हैं बेचारू 1 घंटा से खड़ा हैं, और तोहरे सबके घर में से निकरे के जून नाय होत बिया। अरे तो भैया एक आखर बतइबो तो नाय किहन कि दीदी हम आवत हई, ना फोन किहन, ना बताएन, हम कैसे जानब कि भैया आए हैं? ए दीदी, उ काव है ना कि अम्मा कहिन जा जल्दी से दे के चला आवा, का फोन फाटा करबे, आवा जल्दी अपनहू घरे दिया बाती जलावे के बाय। तो हमहू सोचेन दीदी जल्दी से दे के चला जाई, तब हम फोन ओन नाय किहे है, जल्दी जल्दी में आए है। अच्छा तो बैठा भैया, जाई चाय पानी लाई, पी खाए ला तो जाया। नाहीं दीदी, देर होत बिया। अच्छा तो जा भैया, जब देर होत बिया, आज बरस बरस के दिन है, यही के नाते हम रुकबो ना करब। ए छोटका, छोटका। का है जिज्जी? ए देखा बहिनी, वे भैया सामान लाए हैं, जवन तहार मन कहे साड़ी कपड़ा तवन बेराई ला, और मीठा उठा जवन मन कहे ले जाए और अपने अपने फ्रिज में रख ला, खाओ, दे दो लड़कन का खइहैं। अरे जिज्जी, भैया के का जरूरत रहत है? हर त्योहारे में जितने सामान तोहरी ताई लइहैं, उतने सामान हमरी ताई लइहैं। हे जिज्जी, ए भैया तो बहुत रुपया खर्च कई के लाए हैं, सड़िया उड़िया तो बहुत नीक नीक लइके आए हैं। अच्छा तो जिज्जी, धई दवही कारी, अब साया ब्लाउज तो बन न पाए। अब चला जवन पहिने है अपने सब यही में पहले पूजा पाठ कई लेई, फिर यही इत्मीनान से बैठ के मिठाई उठाई खाई जाए। हाँ, छोटकी दुलहिन सही कहत है न दुलहिन। अरे 4 बजिया, लावत जा दिया उआ जलावे का इंतजाम करा। हे जिज्जी हे, ई तीनों दीवा धई दी मोहरवा के लगा। हाँ, हाँ, धई दा बहिनी। हे जिज्जी, ई वाला दीवा कहाँ रखी हो? हे छोटका हे, ओही किनरवा रख दा बहिनी। ए बहिनी, सब जनी रख देहु, हमहू जल्दी जल्दी रख देई। हे जिज्जी, हम और लेके आई थे। अरे, अब तो दिया बाती जलाए दिया तो गया, अब का करत है? अब लावत जा कुछ मुँह मीठा कई जाए। हाँ सासू अम्मा, सही कहत हऊ। ए लउतियो ना बहिनी, ओ का भैया कुल लाए के धरे हैं? अच्छा, टिकुलिन के भैया लाए हैं न बड़की जिज्जी के। अरे छोटका, अबहिन नैहरवा से आयु है, काव लाऊ बहिनी? ले आवा कुछ, जवन लाए हो खाए चबाई जाए। का बताई हम काव ला है, हम गोला लेके आ है, इनके सबका उड़ावे ताई। अरे जिज्जी, हम तो कुछ नाय लेके आएन है। ए बहिनी, कौनो बात नाय बा, भैया तो कुल खुदे लेके आए हैं। ए मझिला, छोटकी कहाँ चली गए? गए होइहैं जिज्जी कौनो काम से। हे जिज्जी, हे देखा तोहरी ताई केतना गोला लाए है। ले पहिले गोला बारूद न दगाइबू, पहिले खाली सबके भूख लाग बाटे। अरे दुलहिन, काहे नाय दगावत जाते हो गोला बारूद? और ऊपर बैठ गए, दगावत जा। ए जिज्जी हे, हमहू कोही ओरिया आवई द्या। अरे छोटकी, तनी बचाए के दगाए, बचाए के। अरे जिज्जी, हम बचपन से बहुत गोला दागे हई, हम डराई तोराई त नाय। अरे बहिनी, बहुत दागे हऊ मानत हई, लेकिन हर समय बराबर नाय रहत। यही के नाते हम ऐसन गोला लाए ही, जहाँ ये छुआई, इन्हीं के मुहन पर का आए उतर तड़ाए के। अरे जिज्जी, मचिसिया देबू छुआइब, जैसे बैठी रहबै। लावत है जिज्जी, रुकी रहा, मचिसिया देत है। दिया दियाली कोने में, दिया दियाली कोने में, बारा रोज जिठाने में। दुलहिनिया हे, हम्मे एहसे हटाई दे हे। ये जवन हाउ पिछवा दीवा धरा बा, ओका हम लाइके अगवा धई देई। जलावा, जलावा जिज्जी, जलावा। अरे जिज्जी, बचाई ले हो, बचाई ले, तो कुल गोलवा हमरे ऊपर आई गया। ई काव कइली हो छोटका, ई काव कइली हो बहिनी? इहे कहत रहे कि बहिनी हो, बचाई के दगायो, बचाई के। अरे मोर जिज्जी, गोलवा नाई ठीक रहा, ई अगवा क ओरिया के भाग है, नाई तो जितना भी गोला दगावा सब पीछे भागत है। अरे जिज्जी, अखिया हमार फूट जात बे, लइके भागा। चला, चला, काव खड़ी हऊ, बहुत सब जनी गोला दगावत रहू। कहत रहे कि बहिनी दिया उआ जलाए उठा, चलत जा कुछ खाए पी जाए, लेकिन नाही, गोला दगावे बिना दुबरान नहीं, दगावत जाए। अब गोला के मजा पाई जात गया ना। अरे सासू अम्मा, अब पहले लेके चला अस्पताले में, फिर देखा जाए। हाँ तो बहिनी भैया लोग, दीपावली के दिन गोला तो बहुत बचाए के दगावत जाया जाने, बहुत खतरा होत गोला से। हाँ, दीपावली के दिने भैया बहिनी लोग सब केहू खूब धूमधाम से दीपावली मनाया, दीपक जलाया, लेकिन गोला बहिनी बहुत बचाए बचाए दगावत जाया। फिर मिलित है आगे नेक्स्ट वीडियो में एक नई कहानी के साथ। तब तक के लिए राम राम।